ए अम्मा, जल्दी जल्दी आओ, आरती कइ लीन जा, देर होत बा, केतना टाइम लागे। जल्दी जल्दी सब जनी आई जा, जो भाई आज आरती कइ लीन जा। आज माँ कात्यायनी देवी के दिन हो, कालरात्रि माता जी के, ये लिए जल्दी जल्दी पूजा अर्चना कइ लीन जा। और दुइ चार ठो भजनियो भाई आज गाइ लीन जा। अब दुइये दिन और रहि गए बा नवरातम, ये लिए सब काम धंधा छोड़ के तनिका माता जी में लीन होइ जा। माता जी सबका सुख शांति सुख समृद्धि देत ही, उन पे सब लोग ध्यान लगाओ। सही कहत हो जीजी, हम तो आइ गए टाइम से। का मोटकी, हम नहीं आए टाइम से का? का हम ही सुनावत बाटे? का करी? तोर बुढ़ऊ चिल्लात रही तो उन्हें गए पानी दाना हमका दे के तब ओकरे बाद अस्थेले बैठी जाई, हमहू आई के कैली। नाही अम्मा, हम तुहे नाही कुछ कहत बाटी, तू तो और हरदम जब हो देखत तब मोटकी मोटकी करत रहत ही। चार मनई के सामने देखत ही सब जनी आए बाटी, चार मनई के सामने नहीं सोचती कि काव कहे के चाही, काव नहीं कहे के चाही। बड़ी बड़कवा पतोह हुई, लेकिन तनिको भर मान सम्मान हमार नहीं करती। हाँ, माता जी के समनवा तोहर मान सम्मान करब, तू हमार माई हो ना। रहा दे तू अम्मा, चुप रहती हो, तनिका माता जी में लीन हो। चलो शुरू करो आरती। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। सब लोग माता जी को ध्यान लगाओ। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती, तेरे भक्त जनों पर माता भीड़ पड़ी है भारी। दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, 100-100 सिंहों से है बलशाली, 10 भुजाओं वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना मैया, ना चांदी ना सोना। हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना, सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सतियों के सत्य को संवारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता मैया, बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुना है पर ना माता सुनी कुमाता, सब पे करुणा बरसाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। एक छोटा सा परिवार हमारा, इसे बनाए रखना मैया, इसे बनाए रखना। इस बगिया में सदा ही मैया फूल खिलाए रखना। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। बोलो माँ जगत जननी जी की जय, माँ अंबिका देवी की जय, नौ माई की जय, सातों बहिनी की जय। चल जल्दी जल्दी भोग लगाई दे, ओकरे बाद बैठ के पाँच ठो भजन दुई ठो गाई लियो, पाँच ठो नहीं तो दुई ठो जरूर सब लोग गाई लियो। आओ मैया जी भोग लगाओ मैया जी, मेरा भोग करो स्वीकार, मैं वारी जाऊं भोग करो स्वीकार। भिलनी की भेंट सुदामा की तंदुल, रुचि रुचि दोवे भोग लगाऊं ये मैया, रुचि रुचि भोग लगाऊं। आओ मैया जी भोग लगाओ मैया जी, मेरा भोग करो स्वीकार, मैं वारी जाऊं भोग करो स्वीकार। आई गइल डोलिया कहार माई के हो, आई गइल डोलिया कहार माई के, करे करे रे मालिनिया सिंगार माई के, हो करे करे रे मालिनिया सिंगार माई के। आई गइल डोलिया कहार माई के हो, आई गइल डोलिया कहार माई के, कर कर रे मालिनिया सिंगार माई के। टिकवा पहना दा माई के बिंदिया लगाई दा, टिकवा पहना दा माई के बिंदिया लगाई दा। सेनुरा लगा दा चटकार माई के, करो करो रे मालिनिया सिंगार माई के। कंगना पहना दा माई के, चूड़िया पहनाई दा, कंगना पहनाई दा माई के, चूड़िया पहनाई दा। अरे मेहंदी लगा दा चटकार माई के हो, मेहंदी लगाई दा चटकार माई के, करो करो रे मालिनिया सिंगार माई के, हो करो करो रे मालिनिया सिंगार माई के। आई गइल डोलिया कहार माई के, करो करो रे मालिनिया सिंगार माई के। लहंगा पहना दा माई के, साड़िया पहनाई दा, लहंगा पहनाई दा माई के, साड़िया पहनाई दा। चुनरी ओढ़ाई दा रे, चुनरी ओढ़ाई दा चटकार माई के, करो करो रे मालिनिया सिंगार माई के, करो करो रे मालिनिया सिंगार माई के। पायल पहनाई दा माई के, बिछुआ पहिराई दा, पायल पहनाई दा माई के, बिछुआ पहनाई दा। अरे महावर लगाई दा चटकार माई के, करो करो रे मालिनिया सिंगार माई के, हो करो करो रे मालिनिया सिंगार माई। अब सुनो, होई गे भजन कीर्तन, अइसन करो, जयकारा माता जी के लगाई दियो, और ओकरे बाद चलो कुछ चाय पानी पिया जाए। ठीक बा अम्मा, जयकारा लगाओ। जयकारा जयकारा जयकारा, मेरी मैया का बोलो जयकारा। प्रेम से बोलो जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी। अरे भक्तों बोलो जय माता दी। अम्मा बोलो जय माता दी। माँ दुखड़े हरदी जय माता दी। माँ झोलियाँ भरती जय माता दी। ओ माँ पार लगाओ जय माता दी। माँ आप बुलाओ जय माता दी। माँ लाड लगाओ जय माता, ओ शेर सवारी जय माता दी। लगी है प्यारी जय माता दी। ओ लीला न्यारी जय माता जी, ज्योति है प्यारी जय माता जी। माँ अम्बे रानी जय माता जी। माँ जगत कल्याणी जय माता, कोई जाए न खाली जय माता। माँ मेरी भोली जय माता दी, भर दे झोली जय माता दी। माँ देगी दर्शन जय माता दी। ओ जय माता दी जय माता। सारे भक्तों बोलो जयकारा, मेरी मैया का बोलो जयकारा, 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 मेरी मैया का बोलो जयकारा। जीजी, एक गाना हम गाए दी लास्ट। 9 दिन, 9 दिन, 9 दिन मैया जी तुम्हें 9 दिन मुबारक हो। 9 दिन, 9 दिन, 9 दिन मैया जी तुम्हें 9 दिन मुबारक हो। शीश मैया जी के मुकुटा सोहे, बिदिया, बिदिया, बिदिया मैया जी तुम्हें सिंदूर मुबारक हो। 9 दिन, 9 दिन, 9 दिन मैया जी तुम्हें 9 दिन मुबारक हो। कान मैया के कुंडल सोहे, नथनी, नथनी, नथनी मैया जी तुम्हें नथनी मुबारक हो। 9 दिन, 9 दिन, 9 दिन मैया जी तुम्हें 9 दिन मुबारक हो। गले मैया के हरवा सोहे, माला, माला, माला मैया जी तुझे माला मुबारक हो। 9 दिन, 9 दिन, 9 दिन मैया जी तुम्हें 9 दिन मुबारक हो। अंग मैया के साड़ी सोहे, चुनरी, चुनरी, चुनरी मैया जी तुम्हें चुनरी मुबारक हो। नौ दिन, नौ दिन, नौ दिन मैया जी तुम्हें नौ दिन मुबारक हो। पैर मैया के पायल सोहे, पैर मैया के बिछुआ सोहे, पैर मैया के पायल सोहे, पैर मैया के बिछुआ सोहे। नौ दिन, नौ दिन, नौ दिन मैया जी तुम्हें नौ दिन मुबारक हो। नौ दिन, नौ दिन, नौ दिन मैया जी तुम्हें नौ दिन मुबारक हो। बोलो शेरा वाली मैया की जय, सांचे दरबार की जय। जा, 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 जल्दी जल्दी फरार लेके आओ, भूख लाग बा भाई हमरे, अब खाई ली। लावत बाटी अम्मा। ले अम्मा, तू खाई लियो, ओकरे बाद हम लोग जात बाटी अंदर में बैठ के खाई लियो, खाई के पानी वानी पी लियो तनिका। तो बूढ़ पुरनिया भाई देही बा लड़ाई जात है, ये ले तू अच्छे से खाई लियो। अरे मोटकी, आज तो बड़ा चीज बनाई दिए है रे। कुल नवरात में खाए क होए, कुल बरती में खाए सकत है? हाँ अम्मा, सबेर में उठ के 5 बजे उठी रहन, हम कहन अम्मा कहती ठीक से बनाई दी, ठीक से खाई लिए, नहीं पता चली और दिना भर अम्मा गरियाइहैं। अरे नाई रे पतोहिया, मुहाबो करी थे, गरियाइबे नाई करी, का करी, अपन परिवार हो, के ऊँच खाल करत है तो गरियवही के परथे, कहही के परथे, कुछ न कुछ नीक बेकार तो कहबे करब, जब तक जियत है तब तक है तो कहब। कौनो बात नहीं अम्मा, कहा करो, कौनो बात नहीं, तू ऐसे रहो, बनी रहो दादा, तुम्हें कुछ ना हुए। माता जी तोहरे ऊपर अपन कृपा बनाए रहें, तो तू अगर सुखी हो तो हमार पूरा परिवार सुखी बा। अच्छा, हमार पतोहिया हमार बहुत मोहात है बड़की तो। काहे अम्मा, हम लोग नहीं मोहाइत का? अरे नाई, तू तो छोटकी पतोहिया हो, तू काहे नहीं मोहाबू? अच्छा अम्मा, तो हम नहीं मोहाइत। बड़की पतोहिया मोहाई, छोटकी पतोहिया, बिचलकी कहाँ जाए? काहे, हम कहन का कि बिचलकी के नाई? अरे तीनों पतोहिया हमार वैसे हों, जैसे बड़की, जैसे छोटकी, तैसे बिचलकी। कौन में अंतर बा? ई पुड़िया वाला केथो बनाए है, केथो में छाने है, घी में कि ओथवा के मूंगफलिया वाले तेल में छानी हो, क्या में छानी है? अम्मा, ई नवराते में करती हम 2 किलो घी लुकवाई धरे रहन, सबसे चोरवाई के, बनवारी से, झिनकनू से, सबसे चोरवाई चोरवाई धरे रहन, तब जाके बचाए रहन। ये नवरातन में खाए पिए करती, ताकि हमें लोग चारों जने कोनो तकलीफ ना हुए। अच्छे से बनाई थे, अच्छे से खाई थे, देहिया थोरो ऐसे बा अम्मा तोरे पतोहिया का। हाँ, ई तो बतिया सही है। अच्छा, तू चोराई धरे रहे। ये दादा रे, भैंसिया बिसुक के तब कब धरे ता? अरे अम्मा, ई पहिले में हम धरे रहन, 6 महीना पहिले से हम तैयारी कैली थे अपन खाए पिए का। हम खाए पिए में कमी नाई करी थे अम्मा। हम जानत रहन नाई तो कहूँ तिल के तेल लियो, नहीं मूंगफली के तेल लियो, ऐसे अच्छा शुद्ध घी में बनाओ खाओ। 2 किलो तेल में हमार नवरातन पार हो जात बा। तेल में कि घी में? अरे वह घी में मुँह से निकल गए अम्मा। अच्छा, ये बताओ, अपने बुढ़ऊ करती, बनवारी करती, लड़कवन करती, बाकी एन्हन करती, सबका करती काऊ बनाए है? उ कुल तो दखिनहा बनाई, हम नाई कुछ बनाए ना अम्मा, हम खाली फरहार बनाए। अरे अम्मा, उन्हों लोग के दाल चावल रोटी सब्जी कुल बनाए दिए बाटी कि जब खाए लेइहैं भाई ढंग से खाए। रोज रोज जब हम लोग नवरतन में बाटी तो का उनके लोग का भूखा रखब। लेकिन अम्मा खाए लो, नहीं नजर लाग जाई, हमार लार टपकत बा, हमरे भाई भूख लाग बा हमरहू। कुल बड़े विधि विधान से जौन बड़की जीजी आपके दिए थी ना अम्मा, इतना हमें लोग थोर थोर पाई थे, आपको भर थरिया दिए थी। अच्छा, तो ललकी के देख नाई जात बा, वाह रे पतोहिया वाह। तो खवाओ पियम का हमार बड़की पतोहिया नीक बा दादा, नहीं तो तू तो हमार पेटवे काट लेबू। यही पतोहिया के सहारे तो हम 9 दिन नवरातम रह ली थे बुढ़ापा में। अरे अम्मा, खाओ पियो, आशीर्वाद देबू तोहर रउआ सर, तो हमें सरापी नहीं, आशीर्वाद तो देबे करबू ना अम्मा। हमार बाल बच्चे सुखी रहिहैं, तोहर बेटवा सुखी रही, और का चाहिए हमें लोगन के? बड़ी बड़कवा हो, माँ सास हो, यही नाते हम ध्यान रखी थे। अरे कुछ तो रहू दू जनी सीख लियो अपनी जेठनिया से। काहे अम्मा, हमरे लोगन नाई करी थे? जेठनिया से तो सिखबे करी थे, हमार जेठनिया तो नीक है ये बा। ठीक बा, हम खात बाटी, जा तोहरे लोग खाई ले, जा, जा, जा खा जा। अम्मा, बिहाने तो हुमियो होई, फिर कन्यो दू चार ठो अगर मिल जाती तो ठीक बा, नौ ठो मिल जाती तो ठीक रहा, लेकिन दुइये चार ठो मिल जाती तबो ठीक रहा। तो तनके पता कि गउँवा में अगर आई जइहीं बिटिया तो ठीक रहा। ठीक बा, अच्छा जाई थे देखी तो कह दी थे, एक दिन पहले में हम कह दियो, जे जे मिल जाई तो ले आई, और नाई मिले तो कोनो बात नहीं, उनके हिस्सा गाय खवाई दी जाई। ठीक बा अम्मा, ठीक बा, हम जात बाटी, हमरा उ लोग खाई लियो, अपना खाई लियो। हम तो थक गए बाटी, अब हम जात बाटी सोवे। अब आपके जौन करे को करो, ना करे को ना करो, लेकिन हम तो जात बाटी सोवे। अच्छा, तू थक गए हो, हम नाई थके, दिना भर हमहू दौड़ी थे। ई नाते खुलम खटिया बिछाए बाटी और हम अकेल सोइब आज। हे जिज्जी, हमहू सोवाई लो ही किनरवा, हमहू पटिया परी रहा। अब हम कहाँ जाई वहाँ बरिया में सोवे, अब गर्मी हुए लाग। ठीक बा, लेकिन खों खों कह के नाक ना बोलायु। जिज्जी, हमहू यहीं सोइब, यो जाने रहे। अब खाए पिए आराम से सोइब और सवेरे 6 बजे हम उठब, आज हमें जगायु ना। हाँ हो, काहे नहीं, 6 बजे जगाई ना, बिहान 4 बजे उठे के बा। हवन वन करे बा, कन्या उन्या जिमावे बा, तो एक उठबू नहीं तो होई कैसे हो? अच्छा ठीक बा, लेकिन अपन लगा हमें सोवाई लियो, हम किनारे परी रहा दूसरे पट्टी पर। ठीक बा दादा, सोवत जाओ, चलत जाओ, सो। बाबू बहन जी, आप लोगन के ई हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में जरूर बताइए। और हमार भजन अगर अच्छा लाग होई तो बताइए के ज्यादा अच्छा गाइस। अगर अच्छा लाग होई तो अपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर दइए। हमरे चैनल के लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। जय माता दी।